हे राम, कहाँ हैं, अबे तक आए ना, बहुत देर होइ गई बाटे। अरे जय राम जी की, आवा, आवा, बैठा भाई, बैठा, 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 बैठा। बहुत दिन बाद। बैठा, और बतावा। बात ठीक है। अरे लेट होइ गवा, पानी भराई उराई चलत बा। हाँ, हाँ, हाँ। ये दिक्कत बा, सर्दी खांसी होइ बा, जवानी फाका फाका जिंदगी खराब बस। चला, आवा, आवा, तोहार जो ना उ दूर कर दिया जाता। हाँ। ए दुल्हन। का हो? तैसे खूब बढ़िया के जौन हुए शरबत घोल लियो तू। अच्छा, बैठल ले। हाँ, अच्छा, बैठल ले। आवे दे, बहुत पतोह लायक बहुत पाए ही, अरे जान लग भाई, बसाए के बहुत। यह जाई तो हम पतोह लायक पाई है। अरे आवा, आवा, बेइज्जती करो बुका। घर बसा दे तोहार। यही होता है। हला। हाँ, हाँ, पियावा, ले, मेहमान खूब इज्जत करे, बैठा करो, काम तो बाना अरे भाई, तो बहुत स्वाद महकत बा हो। का गए जिया लाए है का? तो हाथ से ये बाकी है, बाकी। हाँ, हाँ भाई, ओहो। मेहमान बहुत दिन बाद आए हो। अरे भाई, ये तो हाथ की बता रहा, तो हाथ के शिकंजी पियो। पिए, पिए तो समझ में आए। चाहे शिकंजी पिए है। का भाई? का है भाई? अरे, हाँ? वो गैया के ना, गैया क्या बात है ये? हड़िया खाई रही ना, तब काव लियाई घोर के, तो ओकर मुतवा लगाए है। क्या है भाई? का करी? का करी भाई? का करी? का करी? कैसे तो आया यार? वो चाहे जिया, जा ना, जरूर आ। कैसे तो है, हो?